का हो? जवन हाउ एक सब गनवा गावत रहन। कवन गनवा? देबै अखिया में कजरा, मरबै सबके ओर नजरा। अच्छा, उहे गउबू का? आज हमार मन कहे तोहरे मुँहे सुनी, एकदम सुने रहे ना तो बहुत, मतलब बियाहवै करे तभी सुने रहे। हाँ। आज हमार मन ही कहे कि आज हम चली सुनी। बाकी बहुत पुरान गाना होइ गया हो। तो पुरान होइ गया तो नइके में सुनौबू तबे तो नइके लोग तनके जनही पुराना गनवा का रहा। तो पुराना गनवा का रहा था, हमार तो आधा तिहा तो बिसर गया हो। ओरा ते है बाटे थोड़ थार। उहे बतावा हमें। उहे बताई? हाँ। तब बैठ। बैठ के बताबू, खड़े खड़े बताओ। खड़े खड़े। रचका ठुमकवा ऐसे से कहि दे, नीक लागत है तोहार, बहुत नीक लागत है हमें। अच्छा। यही बिन थमाउबे कि एक आज हम देखब। देखा? हाँ। तो बताई? हाँ, बताओ। रहबै मौज उड़ाई के हो, रहबै मौज उड़ाई के। हाँ, हाँ। देख के अखिया में कजरवा, मरबै सबके ओर नजरवा। देख के अखिया में कजरवा, मरबै सबके ओर नजरवा। हमार कोई का करिहै, हमार कोई का करिहै। सास ससुर से झगड़ा करबै, रहबै मौज उड़ाई के, रहबै मौज उड़ाई के। अरे ऊपरा परिहै कोई खतरा। हाँ। ऊपरा परिहै कोई खतरा, रुपया भेजिहै हमरो भतरा, रुपया भेजिहै हमरो भतरा, कोई का करिहै, कोई का करिहै। बहुत नीक लाग दादी तोहार ई गाना, बहुत दिन सुने भा रहा। अच्छा, हम तो गए बिसर गए। अच्छा, तो अब ऐसे हम मौज उड़ाई के रही तब फिर। हाँ, तो का करब, मौज उड़ाई के, हाँ। हाँ, तो सास ससुर का करिहीं? का करिहीं? खतरा पड़े ऊपर तो भतार देबै करे पैसा। भतार तो हुए देबा माई जा। तो कजरवा कैसे लगे? यहीं से यहीं तक लगाए कि बस? चाहे जाए, का चाहे यहाँ से लगाओ, यहाँ लगा के तब न बैठबू मौज उड़ा के। हाँ। और सब देखे वाले देखबो करिहे। देखिहीं। यहीं से लगाओ, यहाँ ला, अब यहीं से लगाओ, यहाँ ला। लेकिन दादी भाई, गलत बात है, हमार भतार परदेस हन, हम चली काजल लगाई के सब गोरी नजर मारी, ई नहीं, का पता लगाइन चलत मार कमाई के उड़ाई देन, तब का होए? अब भाई, अब तू समझ के गाऊ, हम का तोहे बतावत हई, हाँ। आ जौन सीखत हऊ है, हम बतावत हई। हाँ दादी, तोहरे मुँह बहुत नीक। चलो, हाँ। फिर एक आध दिन बोलाई, फिर एक आध सुनाओ। हाँ, तो सुनाओ। हाँ, बहुत नीक लागत तोहर गाना हमें। हाँ, नीक तो लाग। चला फिर बोलाई एक आध दिन। चला, ठीक बा। हाँ। हाँ, ठीक बा। चलो। चलो, चल जाए तब। चला। बताऊ बा, गावे के जब हमार मन कहे सुने तब तोहे बोलाई। चला, चला, ठीक बा। हाँ, आवा। चल। चला बहन, चल। चली।